हम पुलिस थाना चौकी वाला मनई न होई, इज्जत के बदले इज्जत लेइत है। ओ हमार बिटिया भगाई के हमार इज्जत लूटेन, हम उनकर महतारी भगाई के उनकर इज्जत लूट ले, होई हिसाब बराबर। आज इनका बताइत बड़का चौधरी बनाए हैं। हे बुढ़ऊ। बुढ़ऊ के के बोले रे? इज्जत से बोल, इज्जत से। चौधरी है, चौधरी। हाँ, वही चौधरी निपोरी। का कह रे? चौधरी, हमार बात ध्यान से सुना, हम तोरे बिटिया से प्यार करी थे, अगर अपने बिटिया के बियाह हमसे न करबा, हम ओका लेके भाग लेब। अगर सारे तू हमरे बिटिया के लेके भाग जाबा ना, हम तोरे माई के लेके भाग जाबा। अरे, हम तोरे बिटिया से प्यार करित कहत ही, ओकर बियाह करा दे हमसे, जानते हैं। बियाह ना कराउब सारे, तोर जात अलग, हमार जात अलग। एक तो हम ही चौधरी, अगर बियाह करा देबे, हमार नाक नुक न कट जाए, हमार इज्जत माटी मिल जाए। तू बियाह ना करउबे? ना कराउब। अगर तू बियाह ना करउबे ना, हम तोरे बिटिया के ना लेके भाग लेना, तो हम असली मर्द ना आई। हमहू देखी थे पूरे जिला भरे में कौन मर्द पैदा होई बाटे, जौन चौधरी के बिटिया के भगा के लेके चला जाए। अगर तू सारे भगा के ले गया ना, दौड़ाए के गोली दागब ठाई ठाई। हमका गोली के धौंस जिन त ठीक बा, हम तोरे बिटिया से प्यार करी थे, चाहे जौन हो जाए, ओसे हम बियाह कई कराब, ठीक बा? चाहे हमार गर्दन काट ले, चाहे हमका गोली मार दे, चाहे हमका पानी में बोर दे। ए, तहार गर्दन ना काटब। हाँ। ए, पहले एकर दुनू गोड़ काटब, फिर दुनू हाथ, फिर दांत निकाल ले। ए, भीख मंगबा सारे। तू अपन पावर लगाई ले, हम जौन है ना, आज ओका भगाई दिखाउब, आज के आज। आज हमहू देखब तोहरे गाड़ी में कितना दम बा, जौन तू हमरे बिटिया के भगाई ले जाता। हाँ, तोका हम चुनौती दे के जाते, आज ओका ना भगाई दिखाई दे ना, तोरे गाड़ी में जितना औकात हो लगाए ले, तू रोक ले। अगर तू हमरे बिटिया के भगाए ले गया, हाँ। हमहू चौधरी ना, अगर तोहरे माई के ना भगाए ले जाई। हाँ, तो तोरे मुड़े चप्पल दे कसम खा दे, ठीक बा, हम तोरे बिटिया के आज भगाई दिखाउब। भगा ते, भगा सर, देखी तो भगबे। हाँ, जात ही। जा सर, भाग। हमार बात अपने मन में बैठाए, ठीक बा? ए, आंडू पांडू आदमी के ना बात चौधरी ना सुनते। हे। चौधरी एक मोछी देखता, ऐसे टाइट एनी टाइम रहे। तू चौधरी है? हाँ, हाँ? हाँ। तू चौधरी है? ऐसा चौधरी के ना पादे उड़ जाए। रुका सारे, तू सारे खड़े लगता, चौधरी के मुँहे पाद चला गा। का करी? का करी सारे नहीं के, तू सब पगारी महंग हाँ। हमार एक बात कान खोल के सुन ले। हाँ। हम जात बाटे ऑर्केस्ट्रा देखाए, हमरे बिटिया के ऊपर ते नजर गड़ाए रहे, ई सरवा का एक बाटे, जरूर कदम करो, कालाकांडी करे, जरूर हमरे बिटिया के भगाए, हमरे बिटिया के आगे पीछे एनी टाइम 24 घंटा लगा रहे, हाँ? चला ठीक बा। अगर कौनो गलती भई, तहार गटई से रेतवा लेबई। ठीक बा। ठीक, हम ऑर्केस्ट्रा देख के आवत बाटी। नदी गियाड़ू बड़का गार्ड निपोरी बना हा, अब का हमरे पीछो पीछो चलबा, लैट्रिन करे में सथो बैठबा का? नहीं जा। हाँ, तब का करिए, तब चलाया, आराम से ना खड़ा रहा। ठीक बा। बड़का पहरादारी दे चला है। 1 घंटा होइ गवा, अबे तक आई नाई। कहाँ गईन? हाँ, इहूँ त नाई बाटिन। कहाँ चली गईन? पता न कहाँ चली। रुका, मालिक लगे फोन लगाई बताई। हाँ मालिक, मालिक एक धोखा होइ गया। मालिक तोहार बिटी कन्नी के यहाँ भाग गईन। हाँ, हाँ, ठीक बा, आवत ही। हेलो जानू। हाँ। हम अपने बॉडीगार्ड के बहकाई के निकल ले। एक काम करा, तू जल्दी आवा ही नारे में। चला ठीक बा। हाँ, जल्दी से आवा। हम हगा मूत के पूरा सामना करत चली आवत ही, लेकिन तू अबे तक पहुँच ना पाया। अरे ठीक है, हम आवत ही भाई। हाँ ठीक है, जल्दी आवा। का रे सारे, तोहरे राह पे हमार बिटिया कैसे भाग गा? तोका हम कह रहे 24 घंटा ओकरे आगे पीछे कुकुरनिया सूंघत रहा। तोहरे राह पे हमार बिटिया कैसे भाग सारे, कैसे भाग गई? अरे तो मालिक का कही, नारे में गई लैट्रिन करे, वो जाए पिछुआ बैठी लगा। अरे पिछुआ बैठे तो तोहका नाई कहे, नरवा के चारों ओर ये लखत रहा होता सारे, तो का करत रहा? बतावा सारे, हुआ ऑर्केस्ट्रा पे हम चढ़ के नचनी के साथे नाचत रहे, ओठे से ओठ सटा के नोट दे जात रहे, लेकिन तब से सारे तोहर फोन आ गया, हाँ? तो का करी, बहरवा रहे, अंदरवा जाके भाग लीन, हम का करी? अंदरवा जाके भाग लीन, बतावा गांव समाज वाले जे सुनही काउ कही, हाँ? चौधरी के बिटिया भाग गई, वह लफंगा के साथे हमार नाक नुकरा कट गया सारे, हैं? तो का करे, लैट्रिन नहीं बनवा पाता है? लैट्रिन नहीं बनवा पाता। एक काम कर, तैं चल ओकरे लड़के ही सारे के बताओ तो। हाँ, चला। चल। हे भगवान, लगता है जनवा निकल जाए। आइए। आई गया? हाँ। हम कहिए से नारे नारे हगा मूते भागत है, तोहार कोनो पता चलता नहीं कहाँ चला गया। तैयार होए लागे जानता हूँ, बार और झारे लागे, सेंट वेंट मारे लागे, तबे लेट होइ गया है। चौके बैठे जाता है का? अरे जानते तोका भगाए, तोसे बियाह करब ना, हमका तैयार हो जाई। हाँ, हमसे बियाह तो करबे करबा। आ तोरे बाप का ना सवेरे आज धमकी दे रहे हैं ना, हम कहे तोरे बिटिया के जौन आए ना 2 घंटा के अंदर भगाई देखाए, शर्त हारे वाला रहे, तब तक तू दिमाग लगाए लेहू। जानता है जानू? हाँ। जब तू हमरे घरे आया, हमरे बाप से मुंह से मुंह लड़ावत रहा, हाँ? हाँ। हमरे बाप के धमकी देत रहा, हाँ। तब हम जान गए हम कोनो मर्द से ना, हम शेर से प्यार करी, शेर से। और का हमका हल्के में लेता हूँ, हम उनका जब कह रहे भगाई दिखाउब, भगाई दिखाई दे, एक काम करा, जल्दी भागा जा, नहीं तोहार बाप जौन बा ना, उ सार मनई लगवा दे पीछे के लिए। और जानता? हाँ। आज तक पूरे गांव में, पूरे एरिया, पूरे देश में, हाँ, केहू के जौन है औकात नाई भा जो चौधरी से जबान लड़ा ले। हाँ। तू देखत रहे चौधरी साहब से एकदम मुंह पे मुंह लड़ावत रहा हा। अरे चौधरी के बिटिया भगाई दिखाई दे, चौधरी जान तो का कहें, कहें हम चौधरी है, यो ना है, हमरे बिटिया तू भगाई नहीं पाउबा, लेकिन भगाई दे। यही तो बात बा, एक काम कर, हियां से निकला, कहूँ और चलता ही, जल्दी चला। चला, चला, यार, यार। ए लड़की, ए लड़की, तोर महतारी कहाँ गई? बुलाओ जल्दी उनका। अरे, हमरे महतारी से कौन काम लग गा? अरे, काम लाग बा तब त आई तोरी, बुलाओ जल्दी उनका। अरे, हमार महतारी ना तोरे बाप का नौकर ना हो, जौन चली आई तोरे एक आखिरी कहे पे। अपने महतारी के बताए दे, चौधरी साहब आए बाटेन, दौड़त दौड़त चली आई। अरे, चौधरी अपने घर के हो, हमरे घर के थोड़ी ना है। अच्छा, ठीक है, बुला अपने महतारी, काम बाटे। अरे, कौन काम बाटे? अरे, तोहे बतावे ले ना होई तब? हाँ, तो खुद चला जा, हमरे माई के लगे, हमर माई ना है, केहू के नौकर ना होई, समझा? कहाँ बाटिन? पिछवारो बाटिन ही। पिछवारो बाटिन। आओ। अरे चौधरी साहब, तू हियाँ कहाँ? बताए होता, हम खुदे चली आई होती। अरे तोहरे हियाँ आई बाटी, न्योता देने आई बाटी, अब वो हमरे हियाँ ठुसबू। आ तोहार बेटो हमरे बिटिया के भगाई लेके आई बाटे, यही नाते आई बाटी। अरे का बात करत हा? और का, चला। अरे तो हमका कहाँ लिया चलता हा? अरे छोड़बा। तू चल। अरे छोड़, चल। अरे हे, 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 कहाँ हमरे माई के ले जाता हा? आ तोर भाई हमरे बिटिया के भगाए बाटे, यही नाते हम तोहरे महतारी भगावत बाटी। ओसी सारे से हम कहे रहे, अगर तू हमरे बिटिया के भगाउबा, हम तोहरे महतारी भगाउब, अगर ना भगाए, हम चौधरी नाई। देखा, ई गलत बात है, इनकर दो लड़कियां हैं। ए, चुप, तोरे फुआ के बियाह कराम गलत बात है, गलत बात है। ओ ससुर आते हमरे बिटिया के भगाए ले गए, तब कोनो गलत ना बात ना रही। चल सारे, चल। अरे, तोरे बिटिया के बियाह ना भा रहा। अरे चौधरी, हमें छोड़ दे, जिन लिया चला। अरे, तोका छोड़े बिन लेके आई बाटी, जब तक ओ ससुर के हमरे बिटिया के सही सलामत हमरे घरे ना पहुँचे ही, तब तक ना छोड़ब तोहे। तोसी बियाह करब और तोहरे साथे सुहाग रात मनवाउब। अरे पगलाइ के वो बाटा, ओना लड़के रहेन तब जो ना बियाह कर लेन, हमार बियाह भव, तारा बियाह भव, कैसे तोहरा ये बियाह करबा? बियाह ना हो। हमका छोड़ दे, कहा दे, कहा दे, हमार छोड़ दे, हमार जा, जा। चल नहीं, चल, चल। ए बूढ़ा, अब तोहे यहाँ से कतौ जाए के कौनो जरूरत नहीं है। आज के बाद तू हमरे घरे में रहबू, हमरे घरे के बर्तन, चूल्हा चौका कुल करबू। हमार बिटिया जितना काम करत रही, उतना काम तू करबू। आज के बाद तू हमार मेहरारू हो, मेहरारू। अरे लाज शरम करा, हमरे घरे एक हमार छोट के बिटिया बा, कैसे वो अकेला ही रहे? अरे जैसे मन कहे वैसे रहे। तहार बेटवा ससुर नहीं आती, हमार बिटिया भगाए का सोचे ना, हम पुलिस थाना चौकी करब, हम पुलिस थाना चौकी वाला मनई न होई। इज्जत के बदले इज्जत लेइत है। ओ हमार बिटिया भगाए के हमार इज्जत लूटेन, हम उनकर महतारी भगाए के उनकर इज्जत लूट ले, होई हिसाब बराबर। देखा, उन्हें लड़के रहे, लड़के ही कह दे ना, और तू बुढ़ाई गया है, हमका जाए दे। ए, बूढ़ा है, हड़का सर, हड़का। अरे चुप रहा, बूढ़ा बा, मार दे, मर गया, बता तई। अब है खोपड़ी खोल देबे एक्के गोली में, कुछ समझत बाटू नहीं? तोहे कत्तौ जाए कोनो जरूरत नहीं है, हमरे घरे बर्तन माजबू, चूल्हा चौका कुल करबू तू। चला ठीक बाटे। जा अंदर जा। जात हई। चल रे। एना लइया के हमका कहाँ फंसाई देन है बुढ़वा का। रुका, अपने बेटवा के लगे हम फोन लगाई थे। अरे राम ओ, अरे राम रे राम, ई मारे से हमका एकदम डुबाई देस, कहूँ के नाई छोड़े से जवन आए फोन लगाई। हाँ। अरे जा, रुक जा, पता नहीं केकर फोन आवत बा। माई है ना, हमार माई। हेलो। हेलो। हाँ, हाँ, माई। करे नदी गारे तई कहाँ बाटे? कत्तौ नाई माई, खेले आई यही। अरे किराऊ खेले गया है? तू चौधरी के बिटिया भगाए के लइके बाटा, चौधरी नदी गारे हमका भगाए के लइके आई बाटे। का बात करता हूँ? हाँ, सही कहत बाटी, तई चाहे जहाँ हो ना, ओकरे बिटिया के लइया ओकरे घरे पहुँचाई, तब हमका छोड़े नाई, छोड़े ओड़े नाई। माई, जब तोका चौधरी भगाए ले गया है ना, वही चौधरी हियाँ रहा, हम इनकर बिटिया लेके जाते बियाह करे, ठीक बा? अरे किराऊ, पूरा इज्जत पानी एकदम माटी मिला दिया, कितना बदनामी होए, कुछ तोरे समझ में आवता? अरे, का चाहत हो तू? अरे तू ओकर बिटिया लइका ओकरे घरे पहुँचाऊ। अच्छा, चला ठीक बा, आवत है। जल्दी से लिया के आओ। आवा। मालिक तोसे कहा रहे ना, अपने बेटी की बियाह हमसे कराई दे। घर के बात घर ही रह गया, ना तार बेटी भाग गई। सारे तू नौकर है, एक पड़ाका मारब ना, नाच गिर जाबा। बॉडी गाड़ी करता, बॉडी गाड़ी करा। ठीक है। हे चौधरी हे। हाँ। हम अपने बेटवा के लगे फोन करे रहे, हमार बेटवा ना तोहरे बिटिया के लियाइ के आवत है। अब हमका छोड़ दे, हमका जाए दे चौधरी। अरे ऐसे कैसे चली जाबू, हैं? आवे तो उनका ससुर के नियाती के, तब उनका हम बताइत है। आवे दे, तू ही बैठे, जब तक वो आइन जाई तब तक तोहें कोनो जाए की जरूरत नहीं है। छोड़ा हटे हमार हाथ, तोड़ी डाल। अरे जात नहीं है, बैठा ही है। बैठे, अगर भागे के कोशिश किहू ना, ई बंदूकिया 100 किलोमीटर निशाना लगावत है, एक्के गोली में ना खपलोई फाट जाए जैसे खरबूजा। अरे भाग के कहाँ जाबे? हाँ, भागे कोनो जरूरत नहीं है, यहीं बैठे बस। सारे चौधरी हम एक तो यहाँ बैठे। कुर्सी सारे हम बैठे, अपने बैठे, पकड़ बंदूक। आवा। कहाँ चलत हा हमें लियाइ के? तोरे घरे। हमरे घरे? हाँ। हमरे घरे हमें लियाइ के जिन चला। काहे? हमार बाप बहुत खतरनाक है। हमार बाप ना तोहूँ के जान से मार डाली और हमहू के जान से मार डाली। एक काम करे, चला दुनो जने कहूँ और भाग के बियाह कइ लेवा जाई। अरे भाई, तोरे घरे चलत ही, जौन तोहर बाप नाहीं हमरे महतारी के भगा के लाई हन, अमन जौन हमरे से बदनामी होए, तोरो बदनामी होए। एक काम करे, चला घरे अपने। घरे चली? हाँ। नहीं, हम घरे से देखा बाहर कदम निकाल दे, हमार बाबू हमका जान से मार दी, हम ना जाबे। अरे बतिया सुनबू? हाँ। देखा, तोरो घर के बदनामी हो, हमरो घर के बदनामी हो, ठीक बा? चला हुआँ, अपने साथ शादी के बात प्रेम से किया जाए। तोहरे मन में जौन गलतफहमी चलता ना, ओका हटाए दे। हमार बाप ना तोसे बियाह कब्बो न करवाए, आजीवन न करवाए। हमार बियाह कोनो और लड़के से करवाए दे, लेकिन तोसे न करवाई है। आवा चला, बात किया जाए ना। तो आवा। कम खोवा ना जाए थे। बुढ़िया, ए बुढ़िया। का हवे? अबे तक तोर बेटवा आए नहीं सर। अगर आज ना आए ना, गटई वैसे आरा चलाई के करर, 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 तोहर गटई कटवा ले। फोन लगाओ ओकर सारे के लगे। अरे आवत होए हमार बेटवा। अरे आवत है, कब पहुँचे सारू, हाँ? हमार पूरा इज्जत लुट गई बाटे। चौधरी साहब आइ गए। ला अपने बिटिया के, तोरे बिटिया के तोरे हवाले कर देता है। इधर चल, इधर चल। का रे, तैं हमरे मुँहे पे करिखा पोत के अपने मुँहे पे दुपट्टा डारे बाटी है। तैं केसे पूछ गई रे? काहे भागी है? काहे भागी? जबरदस्ती भागी तैं, जबरदस्ती? बाबू, हम इनसे प्यार करत रहे, हम एकरे बिना रही ना पाई, तोरे सब बिना रही लेत, लेकिन एकरे बिना ना। प्यार, प्यार? हाँ, तोरे हम प्यार के भूत उतार देब। का रे सारे, तैं आए हमरे यहाँ, हमें धमकी दे, ओकरे बाद हमरे बिटी तैं भगाए ले गए, तैं असली मर्द बन बाटे। हाँ? अरे, है। जब हमार बेटवा तोरे बिटिया के लइके पहुँचाए दे, तब का मारत है? हाँ, पहुँचाए दे, जो हमारे इज्जतिया लूटी हो, कहाँ जाए हैं? अब तू जवन हमारे इज्जतिया लूटा, हमका भगा के लेके आया, घिसिया के लेके आया है। अरे, गाँव देश वाले कहीं ओका लइके रहा कोनो काम करावे, लेकिन जब एके देखी कहीं, यही से रोजन चौधरी के बिटिया के भगा रहा। अरे, बतावा। चौधरी साहब, तोरे गोड़े गिरे थे, हमका माफ कर दे, ऐसन गलती कबो न होए। ये देखिए, तोहार सारे माफ न करब हम, तोहार गोली दागब, तोहार कपड़ो खोल ले। बाबू नहीं, बाबू इनका मारे से पहले तोका पहले अपने बिटिया के मारे के पड़े। तू पहले अपने बिटिया के जान से खेला, फिर इनके ऊपर जा। यही नाते, यही नाते तोहरे चक्कर में एक सारे नाई मारत बाटी, नहीं फिर कम गटई सारे कटवाई दे। अगर एकर गटई काट देबे ना बाबू, तो तोका हमरो गटई कलम करे के पड़े। तो इधर आ, इधर आ, तोहरे ज्यादा तोहरे प्यार घुस हमरे, हाँ, ज्यादा, ज्यादा। बाबू, तू चाहे हमार जान ले, लेकिन बियाह तो मैं नहीं से करब। ए, बिटिया जान, हम तोहरे नाते चुप बाटी, ना पे इनकर पूरा परिवार साफ कर देत हम। बाबू, हिम्मत जिन करा, हिम्मत जिन करा इनके सबके ऊपर उंगली उठावे के, ना है जान ले बाबू, तू जान से चला जाबा। देखा चौधरी साहब, जानते हैं हम तोहर बिटिया भगाया, तुम्हारे महतारी भगाया, हाँ। दुनो जन की इज्जत गई। हम जानते हैं तोहरे बिटिया को वापस कर देते हैं, तू हमारे महतारी को वापस कर दे। कैसे वापस कर दिया? तोहरे महतारी के 7 दिन रखब, तब तक न वापस करब हम। तोरे गोड़े गिरे थे, माफ कर दे, का जो है बाजार में हल्ला करवाबो चारू ओर। अब बाजार, गाँव, पूरा देश विदेश में माइक्रो लेके हल्ला कराओ। हम एकरे महतारी के रखे रहे पूरा 7 दिन। इज्जत बदले, इज्जत लेब हम। अरे बाबू, तू पगलाइ गया का? चुप रह, बोल जिन। आजकल एक लड़के देख के हम तो बियाह करा देत बाटी, बूढ़ ठेल चाव जैसे रहा है। ना। खड़ी हो, माफी मांगा, माफी। चौधरी, इतना माफी मांगत हमार लड़किया, हमहू माफी मांगत, तो ये हाथ जोड़ के जाए दे चौधरी। माफी मांगा, तू मांग ले। चौधरी है, पूरा गांव चौधरी है, पूरा गांव भला करत है, हमार से ना भला करबा, एक गलती के सजा इतना बड़ा देबा? हाँ, और का बतावे, ए ससुर ने तो हमार बिटिया भगाई लेके आन, बताओ तू। अरे, पहुँचाए देहस ना यार, तो थूक दे गुस्सा। ठीक बाटे, गुस्सा हम थूक देत बाटी, लेकिन इनका ससुर ने कह दिया, हमरे दुआरे आसपास 4 किलोमीटर तक दिखाई नहीं पड़ी, नहीं गोड़ कटवा लेबै। अच्छा, माफ कर दिया ना? हाँ, जा, जा, जा। चली बेटवा। हाँ, चला माई। हाँ, चला। ए, चौधरी है, बहुत दादागिरी दिखावत रहा ना, हमका से कमजोर समझत रहा। ई बतावा, जब तहार बिटिया हमरे बेटवा से प्यार करत है, तो केथा के डर हो? माई जात, माई कुल का करता, चौधरी हरामी हन, मार देइहीं। अरे, हमें ना उस हरामी यही, हमारा दगावैया। बंदूक। उड़ा देबई। ए बुढ़िया, ए, हम चौधरी हई, अगर बच गए ना, नोटवा चाप देब, साफ हो जाबू। जब बचबा तब ना। हे बेटवा, तू ऐसे प्यार करत है? माई, बहुत ज्यादा प्यार करी थे। अरे तू बिल्कुल जिन डेरा। एनन बंदूक सटे सटे हमका अकेल बूझे रहन। अब देखा हमार पतोहू हमरे साथ बा, हमार बेटवा हमरे साथ बा। अब देखा ए, रुक जा, रुक जा, रुक जा। ए बिटिया। कैसे बाजा बजाई था? ए बेटवा, चला ले जाए के। ए बिटिया, ए, तू केकरी ओरी बाटू, हाँ? हम तो अपने पति और अपने बूढ़ा कैसे रहबै। जब घर के बेदी लंका ढाइन दे, त चौधरी का हम निपोर रहबै, तोका हम छोड़ब ना। सरऊ बड़का चौधरी बना है। माई रे, हाँ। तैयार आओ। हाँ, तै बैठ, बैठ, पहले बैठ। आज से ना यहीं गाँव चौधरी तई भाई। अच्छा बेटा। हाँ, तोरे पर पगड़ी लगावत है, हाँ? हाँ। आज से यहीं गाँव चौधरी तोका घोषित करत ही, ए सरऊ कबाड़ी है आज से। ठीक है। अब सरऊ जब तोरे न सहूर में कौनो फैसला करे, न पंचायत करे के बना है चौधरी, हाँ? सिर्फ जो है बंदूक के दम पे चौधरी बना है तू। और का, ऐसी बंदूक देख देख ना, अच्छे अच्छे मनई पैंटे मूत देते हैं। गोली मार, गोली मार, हड़काओ। ए, नहीं, हमरे पिताश्री के मारा जिन। तई अपने गंदी जुबान से हमार नाम जिन ले रे, मलेच्छ। तब तई अपने मन से तू साथे भागत ही, हमार नाम जिन ले। हे, माई, चल, चल, आज से यहाँ चौधरी, माई हमार। चला, चला। सितारा, सितारा चौधरी की जय हो, सितारा चौधरी की जय हो, सितारा चौधरी की जय हो। चला, चला। तू सारे हमरे दुश्मन के ताली बजावत बाटा। माई, चला। सितारा। ए बाउंसरवा सारे, भाई जो नहीं हमरे बाबू के गुलामी करबे सारे, हमरे बाबू के पीछे पीछे घूमबे। रुक लिया, चल। हाँ, तोका सारे आज मोड़ देब जान से। ए, ए, ए। एक, दो नंबर। ए, दगत केस ना आइया। ए, ए, बिटिया, ओहू के लिया चल ना, हमार बॉडीगार्ड। चल सारे, हे चल, हमरे माई के आस बॉडीगार्ड है, चल। नहीं भाई, हम ना जा। चल सारे, चल, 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 माई ले चल, ले चल। सारे तू नमक हरामी करत बाटा। चौधरी, जा तो एक बात ध्यान दिया, अगर थाना पुलिस गया, उन्हें मुकदमा किया हमरे ऊपर, जानते हैं, फिर जानते हैं, फिर जानते हैं, काउ करब। हाँ, ठीक बा, ठीक बा। जाई तब? जा, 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 जा। जाई? हाँ, जा यार। जा, एक बार और ले ले। ए, सारे, तू से चौधरी के मुँहे पाती के बाटा। एकर बदला लेब हम, मरे के बाद लेबै। एक एक जने के सपन देखाउब। ए भगवान, हमें उठाइ ल्या, हमारे इज्जत बुरे मानी मिल गई।